जीजी, हियाँ बैठी है, एक्को दाएँ बतायो ना है कि काव बने काव ना। अब कहत रहो कि आज जीजा अइहैं। अब बताओ, जीजा अइहैं, हमरे लोग का चीज बनाए डारी बिना आपसे जाने समझे? अब ललका लखत हइन, हमहू लखत रहेन इतना देर से। पूड़ी छान देव, खीर बनाई देव, और जाए के उहे परवरवा के सब्जिया। अब इतना चटकोर सब्जी बनायो बहिनी, इतना चटकोर, खूब निक्के मिर्चा मसाला डार के कि हाँ, जहिया हाथ चाट लें खाए वाले हाथ। हे जिज्जी, तब तो हमरे चटकोर के ना बनावे आवत जिज्जी। देखत हो बनाई देत हन, कहत हो कि हेस खराब कइ दू, ओस खराब कइ दू। आ चलो जिज्जी, तंची वहीं हथवा लगाई लेतू तो ठीक होइ जात है। तोहरे लोग का दू दू जनी हयो, लेकिन बिना हमरे हाथ लगाए बन ना पावत। अरे जाते हो ना, तनी मिर्चा तेज कइ दू, मसाला अच्छा कइ दू, और अच्छे से चटकोर को का तल वल के बनायू, और कितना अच्छा बने अब्बे। हाँ जिज्जी, बतिया सहिए कहत हऊ, लेकिन जिज्जी तोहरे बिना ना चटकोर बन ना पावत, चाहे केतनो कोशिश करा। पता न काहे जिज्जी, जब तक तू ना रहत हऊ तब तक लागत जैसे कि खनवा में कौनो टेस्टिंगे ना मिला बा, चाहे कैसो हमरे दोनों जनी बनाए डारत हैं। ऐ जा बौराना, गजब हयू दोनों जनी, दोनों जनी के हम का कही। ए दोनों जनी ना कहत हो तनी चटकोर के भूज भाज के बनाई देई, अब अच्छे से बन जाए, इतना सुंदर सुंदर खाना बनावत जात हो, वहीं कहबू ना बनावे जानित। जात है जिज्जी, जब ना सुनबू जात है बनाई दोनों जनी, लेकिन फिर जिज्जी बादे में कहियो ना कि यस बनाबा वस बनाबा, जैसे हमरे लोग के आई वैसे बनाई, ठीक बा? ऐसन बा बहिनी, चलो बनाओ, चलो बस मौसी सब्जिया बनाई देबे। चलो तब तक पुड़िया खिरिया तो बनाओ तोहरे लोग, और सब्जिया हम बनाई देब, सब्जिया खराब ना किहो। अब चार ठो मनई आवत हैं, और जीजा आवत हैं, देखा हो सकत औरो केहू के लियाए के आवे, तो अपने दुआरे वैसन खाना खियावे जौन आदमी जाए के बखाने। सही कहत हऊ जिज्जी, सही कहत हऊ। हमहू सोचत रहेन ऐसे खाना बनाई जाए कि जौन आदमी बखाने। का जानी कहाँ बनवारी गएन, पता ना और कुछ समनवा लाएन कि ना लाएन। अब केहू आई जाई, पता चले कौनो चीज घर में हइये ना बा, उनहू देखात ना हन। जिज्जी हम जाइत बलाए के लेके आइत है, हम बड़े जने के देखे वहीं बैठा तो रहेन है दुआरवा, जात ही अब्बे ना हम पठाई देबे, ना तो अपने बलाए के लेके आइत है। का झिनकू की अम्मा, आज बड़ी खुश देखात हऊ। अरे कैसे झिनकू की अम्मा, तू आज बड़ा कुर्सी मेज सजाए के बैठी हऊ, हम ना जान पाए। कहियो तो ना इतना भाव से सजाई तू कि यहीं अब बनवारी बैठी हैं। अरे तुम्हें ना पता बाटे कि जीजा आवत हैं। अब जीजा आई हैं का उनके समनवा लाए कुर्सी मेजवा रखब का? पहले से रखा हो, अब जब आई हैं सिर्फ बैठे ही के रहा है। तो पहले हम ही बैठ लेई, खड़ा है, इतना भाव से धरा बाटे, पहले बैठी मनोरंजन लेई। बनवारी ऐसन बा, अब्बे आए जइहें जीजा, और तू कुछ ला हयो कि ना? जाओ जल्दी से तनी बर्फी उर्फी लाए देओ, नमकीन लाए देओ, चाय के सामान लाए देओ, दूध दुई पैकेट लाए देओ। दूध जानत हो अपन गाय लागत ना बा, और कई दिन से ना लागत बा, दूध ना घर में बा, जाओ लाए देओ ना। जब देखो आई कैसे बैठ जात हो, जब केहू आई जात दुआरे तब जात हो लावे, वह पैसवा खर्चा करत हो, पहले न लाए के धई द्या ना, अब केहू आई जाए और जब देखे तबे आए। अरे लावे के हम्मे बाटे, झिनकू की अम्मा तू काहे परेशान होत हऊ? जात हई अब्बे देखा उनके सबसे आवे से पहले हम ले आए के धई देब घर में कुल सामान। हाँ झिनकू बाबू, जा जल्दी से लाई देता, बहुत देर होत बा, अब्बे केहू आई जात दुआरे पे, निक ना लागत केहू सामने जा लेके आवा। बर्फी लइ लिहो झिनकू बाबू, और नमकीन लइ लिहो, और दू ठो छेना लइ लिहो, तो हमरो खाए के बहुत मन कहत बाटे। अरे दू ठो कहत हन, 8-10 ठो लइ लिहो। अब्बे उनहु सब आइ जइहें, पता न कै जने आवे। कहे तो हन जीजा अकेले आवे क्या, लेकिन एक एक दाही देखत है जीजा के हम भरोसा ना करित। चलत रहिए, कहूँ ना कहूँ अपने दोस्तों के लिया के चल परिहें। इतना पैसा तो ना बाटे जितना तू गिनाई देत हयो, जौन पैसवा उतने समनवा लाइब, कहाँ इतना पैसा रहा है? अरे झिनकू बाबू, लेहे आया दो ठो छेनवा हमरे लोग ताई, हमरे लोग खाए लेबे एक ठो। जात है लेके आइत है, ना तुम्हारे रहबू, हमार करेज खाए रहबू जब तक न जाबे, जात है। ए भैया लोग जाई लेहे आई, अब हमार जीजा आवत हैं जीजा। ए तो सारे ताई लाई कुछ धई देई तनकी, मुँह मीठ कई लेइहें ना, तो कहिए कि इनके घरे कुछ पइबे ना के। आ देखत हो भैया, केहू आवत है के तो अपने दुआरे बड़ी इज्जत करे के परत, बड़ी इज्जत। तबो सारेन के मुँहा ना सोझ रहत, गए के बदवा कहिए हम एका ना खाए के पाएन, ओका ना पाएन, उनके घरे एस ना रहा, ओस ना रहा, तबो सारे बेइज्जती करात हैं। जात है फिर हम लेके आइत है, और जीजा अइहें तैन का बैठा के पानी दाना, तब तक पानी ओनी दिहो, हम आई आबे मीठा लेके, हाँ, जब तक पानी ओनी देबो तोहरे सभे। हे जिज्जी, हे जिज्जी, खिरिया कैसे बन? दुधवा तो बटबे न किहा घरा, कह दू खीर बनावे के, यही ताई हम फिर आएन हैं, हम कहे जाए जिज्जी से बताए दी, घर में दूधे ना बा, और गरैन है के पड़ोसिन खिया, ओनहु का बहिन आज गाय ओय ना लाग बा, कैसे पाइब, और कहाँ से बने खिरिया जिज्जी? अब ल्या बहिनी, इहे तो हो, अबहीं इहे बनवारी जाते हैं। आ जाने होइत त कह दी, दुई पैकेट दूध और लेहे आयो, लेकिन अब ये हो, हमें का पता रहा है कि तोरे सब घर में बैठा रहबे, और एक एक चीज सोच सोच बतइबे। आ जाए देव जिज्जी, कहो दूसर कुछ बनाए दे, खिरिया नवे बनाई, और कुछ बनाए दे। लेव, जाओ, जीजो आई गएन। अब जाओ, देखी तब कब तोह लोग बनावत हो, कब ना, जाओ, चाय लेके पहिले आवो। प्रणाम जीजा, प्रणाम। ए जीजा, बहुत देर कइ दिहा आवे में, कब से हम बैठ के लखात हई जीजा, अबहिन आए ना। आवत रहेन सरहज, का करी, जानत हू, चलित है के हम अगर कही 10 बजे पहुँचब तो 11-12 बज जात। का जानी कैसे समइये के हमें पता ही ना चलत कि हम कौन समय देहे है के का कब पहुँचे के बा। हम जानत रहेन जीजा, जानत रहेन, ऐसे जब कहत हो जब आवत हो ना, हम जानत रहेन। अच्छा चलो बैठो, ठीक बा। तो जीजा अकेले आयो है? ए बहिनी के ना लियाए के लायो, लियाए आ होता तनी घूम लेतीन, 2-4 घंटा रह लेतीन। तो जब आवत हो अकेले चला आवत है। लो जीजा, पहिले चाय पानी पियो तब बतियाओ, ठीक हो? जिज्जी तुहैं सिर्फ बतियाए बैठ जइहें, अब बतियात रहिहें दिन भर, आपके जिउ ना उबियाए, लेकिन पहिले चाय पानी पी लियो तो बैठ के बतियात रहा वहीं। हाँ, सहिए कहत हऊ सरहज, पनिया त पिए जाते हई, लेकिन का करी, आइत है कि तोहरे लोग का देख लेइत है ना, त हमार भुखिए पियसिए हर उठत है। आ देखित है तीनों जनी जहाँ से पावत हू छेक लेत हू एकदम जीजा जीजा कहि के। अरे जीजा, अब हमरे लोग ना बोली तबो कहबे कि गए ससुरारी के बोलबे न किहिस, अब बोल देव तबो कहबे। अब बताओ हमरे सब का करी, ना बोली तबो बदनामी, बोली तबो बदनामी। जीजा पहिले तो चाय पानी पिया, बहुत देर होत बा, बहुत देर, इतना देर से आए है और चाय पानी धरा बा लेकिन पीते ना। कहाँ गयन बनवारी, ना देखात है, ना निरहू देखात है, ना बनवारी देखात है, कहाँ गयन इनके लोग? सब जने घरे छोड़ देहन का, हम्मे जान लेहन आवत हई। नाही जीजा, घरा ना छोड़े हैं, निरहू चला गहन आज कई बहिनी खिया, छोटकी बहिनी खिया गहन, कुछ काम रहा है, बहिनी फोन करे रही, कहिन भैया चला अउता तनकी काम बा, तो चला गयन। और तो बनवारी यहीं रहेन है, अब्बे देखित है। अरे हे सरहज, वैसे कहत हई, नाहीं तो ऐसे कहि देबू बनवारी कहिहें देखो जीजा का कहत हैं, ऐसे झूठे कहत हई हम। नमस्ते जीजा, नमस्ते। और बतावा जीजा, घरे सब का होत जात बा? सब कुशल मंगल बा? हाँ हो बनवारी, सब कुशल मंगल तो बा, लेकिन सारे कहियो देखात्या ना, हमहिन जब होत तब मुँह उठाए चल पड़ीत है और तोहरे घरे आई जाइत है। तुहूँ सरऊ कहियो देखात है कि जाई तनी अपने बहिनी दीदी के देख आई। अरे हो जीजा, ऐसन बात ना बाटे, आइत, लेकिन का करी, जनबे करत है, जौन ठी हमरे मोटकी ब्या, जौन ठी मोटकी बाटे, जानत है ना, एक एक काम ऐसन भिड़ाए रहत, हम फुर्सतिये न पाइत। अच्छा, तो हम्मे ना कहो, तहार जाए के मन खुदे ना कहत, हम भिड़ाए रहित तोहें। अरे तू जाओ तो हम कहे भिड़ाए रही। जीजा चाय पानी पिया और चला, हम आइत 2-4 दिन में तोहरे घरे, ठीक बा? आइत अबकी देखा 2-4 दिन रुक जाबे, उबियाई जाबे तू। नाही हो बनवारी, आवा करा, बहुत दिन होइ गया था राजू, केहू जने देखाते ना, हमरो मोह लागत है ना। हमहू सोचित हमरे दू दू तीन तीन ठू सार हैं, एक्को सार जौ कहा कहियो देखाई दें। कुल सारे बड़मनई होइ गए हैं, बड़मनई का करे देखइहें। अच्छा चलो जीजा, बड़मनई उड़मनई केहू ना भाव, चाय पानी पियो, तुहूँ आई जात हो, एक एक कमेंट करात हो। हाँ हो सरहज, चाय पानी पियत हई, ठीक बा। ए, बहुत मिठाई खियाई दहू सरहज, बहुत मिठाई, एकदम खाए के पेट भर गया। अब चलत हई सरहज, अब चलत हई सरहज, बहुत देर होत बाटे, पानी सानी पी लिहे, अब का करब बैठ के। चलो जीजा, लेकिन फिर ऐसे घूम परा कहियो, ऐसे आई जावा करा। हाँ, आइत सरहज, आइत, फिर ऐसे घूम परबे, ठीक बा? सारे ने आवत हैं, अइहें हमारे इतना इतना मिठाई बताओ, इतना छेना ला रहे, सारे अकेले कुल खाए लइए। हाड़ी इसके पेट लेहे बा, आ कुल खाए लेत भैया, एक्को न बचत। एको रोज पहुँचा रहत है, रोज मुँह उठाए पहुँचा रहे, देखत है, कहत बा फिर आइब। सारन के यही के मारे इन्हन के घरे हम ना जाइत, जहिया इन्ने आवे ना। आ जल्दी से जाते, फुर्सत होत है। फिर चलत हई अब सरहज। हाँ जीजा, चला चला, ठीक बाटे।